इनका कह के फेंक दे, फिर वो ना भाई जान ले, फिर बुढ़ऊ ठीक ना होए। का जान ले, का जान ले? मतलब तू नहीं, तू बहुत, अरे, इतना तो बताओ, उतना तू कौन? हमरे बाबू के मारे काहे बिना तू? कहो, ये बिना तू लाठी लेके आए बाटे ही? हाँ, बिल्कुल लाए है, लाठी लाए है, बंदूकियो लाओ जरूरत पड़े तो। अरे धंधा करा जौन आटा, चार पैसा कमा। भैया, हम यहाँ रिश्ता ना मांगत है तोरे बहिनी का, भीख मांगत है, समझे कि ना? ये कुल छांट दी और कम चढ़ाए हैं। अरे, आउ तनी, आउ तनी घुसेड़ दे मेड़वा में। कहाँ घुसेड़ देते मेड़वा या बा? का देखा रहा तोका? कहाँ लइ गया है ट्रैक्टरवा? तू देखा रहा है? अरे, ओका सही कहि देब, जौन उल्टे सीधे बतावत हा तू। कहाँ सही कहि देबा यार? जब देखा तब यार मेड़े जोता डाला था, पता नहीं कैसे तू आदमी बाटे। मतलब हम गलत ही? मतलब तू हमका सिखाउबे, हमरे आगे पैदा? अरे, अब तू बताया, उहे दुनिया कानून है, कह के जौना मेड़ एकदम मारे धनुष कह डाया। अब का करी, हियाँ कुल ना चढ़ाए बाटे, देख ले, हियाँ कुल छोड़ दे हैं हमारे खेत, अब हुआँ चढ़ गया है तनी के। कहाँ छोड़ दे हैं? यही मेड़वई बा, यही पे जौने बेगा खरबोटा था। ना, यही ना, ना मेड़वा। देखा, ज्यादा रोबाया जिन, बता देते, जितना कहे उतना समझा, सीनियर है, सीनियर की तरह समझा। हाँ, तो तू गदेला, गदेला खान समझा, ठीक है ना? एक बात सुन ले। हाँ, का सुन ली? हमका जान ले, हाथ ना दिखा, खोपड़ी आए आउट। पहली बात तो ट्रैक्टर हमरे खेते में हिलाए के, और इतना पूरा जौन जोताए ले है यार, यही से मूड हमारा है खराब। अहिया परुआ लग गिचिर गिचिर करे में जुटा है तू। बानी नहीं का, धान लगाओ क्या है? अरे धान लगाओ तो हमरे क्या लगाओ बे यार? तोहरे के हम कहाँ लगावत ही? कहाँ लगावत ही तोहरे के? ई का करता है? ई का करता है? केकरे केम करता है? हैं? अरे, केकरे केम करता है? मेड़वा हियाँ बाटे और ये बे, ये बान्हत ही। बताओ, बताओ, वो तनी चढ़ा देबा तो हम सही कहि देब ना, का इतना का ऐंठा था? हाँ, तो एकर सब जौना माटी लगाओ, मेड़े कह दी, समझता है कि ना? निपोरा करे बा। कहाँ, कहाँ, कहाँ हियाँ हमरे खेत में बूढ़ा, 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 सही। क्यों ज्यादा? दिमाग लगाओ क्या? तू हमका मारबे? हाँ? अरे। तू हमका मारबे? बुढ़ाई जा, तो आज जो ना कदर कटे, तो आया हमसे और बिझे। मतलब तू हमका मारबे, हाँ, जानता हूँ, कमजोर हो गया, हाँ, बुढ़ाई। मारब हो, मारब। का कह लेबे? अबे खेतो जो ना जोता था, या मेड़ा, ओकरे बाद आ गया, यहाँ कानून करे। अब ओका पूरा काट दो, जौन करो को जा काटा। काटब। काटा दू। एक तो सही करते है, ऊपर से आई गया। ना, नहीं काटा। तो हमरे खेतों में का खड़ा है, मुझे अपने खेते में। ना, तू काटर ना बता दो का भाई। हाँ, तो हम जौन मेड़ बा, यही पे माटी रखब। ना, माटी एको ना रखा जाए। काहे ना रखा जाए? ना पानी मत, रखा जाए। तू तो अपने कन धान लगावता ना, ना। बजरी सिंचाई देबे, पानी हमारा सब बह जाए। हाँ, तो बह जाए, बह जाए, लेकिन मेड़ अब ना बनी, समझे ना? कैसे ना बने मेड़? मरो बात हटू आई के। का कह के फेंक दे, फिर वो ना भाई जान ले, फिर बुढ़ऊ ठीक ना होए। का जान ले, का जान ले? मतलब तू नहीं, तू बहुत, अरे, इतना तो बताओ तो, इतना तू कौन आता है यहाँ? आया है उल्टा सीधा करे। अरे गाँव वाले बचाओ, हमका मारत बा ई कलुआ। अरे गाँव वाले के हैं? रुको, तुका हम बतावत है, तू इतना मन में तो काम लिखाउब ना, जाबे जेल। अरे जा। जमानत न होए तो है। अरे जा, तोहरे रह के 52 जने लिखाओ, रात में जो छूट के आवत रही, जा। जमानत न होए। ट्रैक्टर की गलती रही, ट्रैक्टर वाले की तो हमका जानतो तू मारता। अब तनिक चढ़ाए दीस तो हम ओकर सहित करता ही। अरे तनिक चढ़ा दी तो ये मान ले तो हाथ चढ़ा दे, तू तो कहता है, "हमू ना, ये हमू बा, ये हमू बा।" अरे जे हमू बताओ तो देख ले जौन सुजुबा हुआ, तनिक चढ़ा देवा जाता बस। हमसे बात ना करे बस, हम बात ना करे। नवाब हो गया कतौ के? हाँ, नवाब है, समझे रहा? नवाबी झर जाए के पाले पड़ जाए तो यो बता देता ही, जौन पैसे गर्मी है सब तो झर जाए। अरे चला यार। हाँ। तोहरे रह के 52 जने आए, झाड़ के गए। मतलब बुढ़ापा के मार लेन तो जाना जग जीत लेन। अरे कोनो लौंडा से भिड़बे ना, तब ताए औकात पता चले। अरे पाले तो आए की बेटवा। जात है, बताओ, बता दे, तो मैं तो सही करत हूँ। हाँ, जा भेज दे, जा, हाँ, भेज उठा ले, जा। भेजब थइये। बड़ी बनी बाटी, चले जाओ ना, भाग जाए ले अब। अब भाई होत ना, तो भिड़वा दी तीन दबाव तो मुँह देते अब। का काटा? का काटा? हाँ, का कहते, सही कहते। यहीं बैठा है, जा भेज, जा भेज। हम भेजब थइये। जा, हम यहीं बैठा है, जा। जा। हाँ, हमरे खेतों में काढ़त है, एमू को अपने खेतों में रहा। हाँ, अपने के भैया भेज, देखित का उखाड़ लेत है बेटवा, जा, यहीं है, जा। हाँ, भेजब थइये। चलो। जान कहाँ की, ये नहीं याद पर रम खां। इतने बोले ना सारन के, तोने खपड़ी पे चढ़ा रही है, बताओ, ये 1 मीटर सीधा जोताई ले बा। रे महंगा, अरे महंगा। हाँ बाबू। साले, घरे में घुसरी रहू है, बहरे दिन निकलू ही आ जल्दी। का हुआ बाबू? तू ही घरे में बैठू, हुआँ जान तो खेत जोता है, तनिक ट्रैक्टर में चढ़ गया है का? हमका जान तो कल्लू बहुत मारेन है। कल्लू मारेन तो? हाँ, पटक पटक के मारेन, गिराए गिराए के। तू नहीं मार ना पाया तू? हम उनसे जीतब लौंडा से, हम बुढ़ाई है। तू तो यही घरे में घुसरी आई ना, चली खेते में। अरे महुआ खाए, महुआ खाए पी शरीर या तोरे तकते ना आए बची आए। जिंदगी भी तकते रहे है। और वो काव कहन, जा भेज दे, देख ले तोरे बेटवा का। चलत देखी थे। आवा, चला, खेतों में बैठा, अबे आवा। चला, बताई उनका हम। कहाँ का बाबू, बतावा तो, बताई सारे के। कहाँ गया आवा? अरे कल्लू की। देखे, डेराए के भाग गए ना, तू एका सीधा करब मेड़ सब जत्ता है, बाबू बताई, हम उनसे मिलके आवत ही। तब तो कहें जा लिया, कहीं बैठा ही, तब तो भाग गए डर के मारा। औकाते ना आया उनके बैठे रहिए ना, हमका थाम ही ना सकते हैं। वह तो है, रुका राम लिया के आवत है, तब तो सही कह दिए हैं। तू एका मेड़ जितना है पूरा सीधा करा, और जितना तोका मारे ना, उससे ज्यादा ना मार के आए बाबू ना, हमारे नाम ना आया मांगो। ठीक है, ठीक है। हाँ, तू सीधा करा, एको मेड़ एको छोड़ा जिन, बल्कि एकरे के में लटकाए दे भले। अब चलते जोने पे ट्रैक्टर चला बाना, ए पाप बाना। हाँ, लट कह दे, लट। हाँ, आवे देखी। आवत ही हम। कहो कल्लू, तू ही बताओ, ज्यादा बढ़िया है? अरे का बढ़िया है यार? हमरे बाबू के मारे काहे बिना तू? कहो, ये बिना तू लाठी लेके आए बाटे ही? हाँ, बिल्कुल लाए यही, लाठी लाए यही, बंदूक ही लाओ जरूरत पड़े तो। अरे यार, तू यार मांगू थोड़ी थोड़ी बात पे घरे चढ़ के चला आया। अरे यार, बताओ ता, कहीं ना मारा, हम कहते मुँह से बोल देता यार। अरे यार, मुँह से बोलत रहे, लेकिन तोहरे बाबू वहाँ यार उल्टा सीधा आदमी, तनी गरिया देना हमका यार, जानता खोपड़ी आउट होई के तुरंत एक झापड़ मारे बस। अरे तो यार जाना अच्छा करे है, एक झापड़ मारे बस। अरे तो यार गरिया धन का करे सुनी यार। तू गरिया देते ना। अच्छा ये बताओ, हमारा यार मेड़ पूरा जोताए ले यहाँ, हैं? ओका काहे जोताए लेहन भाई? अरे यार ट्रैक्टर हा, वो झगड़ा हा, मतलब झगड़ा लगवावत हैं, समझे कि ना? वो हम कहते मेड़ जोताए रहे नहीं, ओका बान्हे हो तो उठत है। अरे तो यार बान्हे जब राजी हो तब ना, तब और काटे में जुटा रहे नहीं। यार भैया दूब कितनी भाई आए मेड़े देखे यहाँ। अरे यार। ओका छांटत रहेन यार, मेड़वा अगर तोरे के कम परत, ता खेत कम परत ना पाए लेता, तब बोलते, तब तो मानी था गलती है। मतलब यार तू रुबाब है यार, बतावा यार, तू का बिल्कुल रुबाब यार। अरे यार महंगू ज्यादा टेटा ना समझता है ना। अच्छी बोतल ले आए ही, चला दोनों जने पिया जाए, क्यों पीवैया ना आई बात आती। हाँ, लेकिन दबब ना, हम बताए देते ही। अरे यार जिन दब्या भाई, लठिया डंडवा ले रहा पिया, ओकरे बाद मार दे हमका बस। हाँ, जब तोका मारे में संतोष है, फिर मार दे। नहीं, चला ले ली तो। अरे, बताए कि नहीं आ सकते? अरे, तो तू ना बता सकते, ये जान ले, जिगरा हियाँ तक निकरे रहा ना, अगर बोले हो तो निकल गया। हाथ हमारे तर ऊपर होगी पूरा एकदम, नीचे वाला सिस्टम सब ऊपर आई है। अरे वैसे कामे है, बताओ कितना बचाए कि पहले गए छते पे, छते पर से कूदे गली में, गली से तो आवत है। हम तो गड़ई डाँक के आवत है। अरे जाए दा, करे के परत है, दोस्ती में सब जाए जाए। कभी? हाँ। यार हमारे शरीर बहुत चुनचुना दिया, पता नहीं कहीं भी। ओए गर्मी उर्मी से। अब पता नहीं गर्मी से है भाई, पानी कमी से है यार, कुछ समझ ही नहीं आवत है, बहुत गुस्सा लागत दिया है। हमहू बे जो ना पता ना कहीं आज 3 दिन से ना एकदम कमजोरी ऐस लागत है, जान ले एक लोटा पानी ना उठा। और देखा था हथवा उथवा नसिए नसिए सुखाई गए हैं एकदम। कुछ तो कमी होत यह बे अपने सबके अंदर यार, समझ में ना आवत है। अरे साला, वही हमार दिमाग पहुंचत है। का? ना पानी कमी है, ना हमरे कमजोरी न बाटे। हमका लागत ना हमरे तोरे शरीर में ना दारू कमी पड़ती है। भाई साले नहीं के 3 दिन हो गया है पिए, बतावा लिया। सही कहा था बे। ई मतलब हम तो कहते भाई आज का तो व्यवस्था करा, पिया जाए, फिर आने दिन हम पियाई थे। अरे यार जानता पैसों ऐसे शायद नहीं है, कतहूँ व्यवस्था करा तू जाने, बाद में हम पिया देबे। बाद वाला काम ये ठीक ना रहत। बता, बता, दारू पियाई में जौन आटे मेहरारू गहना बेच दे, जौन आटे छेड़ी ले पाए रहे नहीं, अरे सुबह बेच दे। हाँ, तो हमरे पास का बचा है, कतहूँ जुगाड़ करा, समझक नहीं। का बताई यार, प्रधान खिया भाई चलब तो उन्हों नहीं कर देंगे हमारे तो है आदत देख के। जल्दी कर, नहीं जान ले हमरे ऊपर ये फोड़ा। अरे यार, अब केसी मांगे चली। देख बे गए। सुनात दिखात तो ना है बाबे कुछ। अरे भाई, बच गए, ये जान ला, नहीं दारू चक्कर में ना हम तू आज जेल काटा जात। अरे ससुर के नाती तनिक अखिए तिरछा कई देख ले होता कि पुलिस आए बाटे। हाँ, तो तोहरे चार आँख बा, तू काहे ना देख पाया है? अब ये लंठाई करत है तो ना नीक लागत, बताई देत है। अगर हमका जो ना देखाते हो तो चश्मा जरूरी यहाँ लगाओ हमका। अरे तो यार, तनी पीछे तू देख सकत रहा, तब तो हम 150-150 जेबी में डाल दे, डाल दे, ले ले, साले, डाल दे यहाँ। हम तो सोचे रहे कि जौन अटे न, इतना बढ़िया आतंक बना देवे मनई के अंदर कि हमार तो है न, जोड़ी देख के न, जब बोले करे न, तो उनके डर के मारा ओंठ कांपे। पर यार, साहेब आज सब गड़बड़वाए देहेन यार। पहले दिन सब झंड होइए, अब का होए? का होए का, हम तो कहत ही देखा, मेहनत तो हम तो कह न पाए होए। हाँ। आए, अब बैठ के हमका तोहका खाए पिए के चाही। सही कहा था। कहत ही। ना हो, चोरी के काम शुरू करा जात। हाँ, ये हम सोचत रहे, हम तो सोचत रहे ना। हाँ। बैंक का होगा थी, पीछे से खुथलियावा जाए। पागल है का सारे, छोट मोट चोरी करे जना, एक आध दुइ महीना बाद छूट के आई जाए, बैंक लूटे के बात करता, पता लगा आजीवन कारावास हो जाए, तो हम रगड़त परा रहे हो दुनो जनी। अरे हम फिर मिले तो? पिए के ना मिले, एकरे चक्कर में ना रहा। आ बाटू हुआ, वहाँ ले जाए के ना दोपहरिया में जब ना छेनी हथौड़ी से उहे पाथर फोड़वाइहे ना तो नीक लागे तोहका। तो का करा जाए फिर, चला देखा जाए जौन होए। चला आवा, पी के तो रहा भाई दारू, काहे का आज हमार पूरी शरीर न कांपत है, कमजोरी में आ रहा। हाँ, आज भाई चाहिए मौका, चला। क्या है यार, तू दू जने छोड़ा यार। अरे यार भाई, ये छोड़ तो देब तो गोड़वा, लेकिन हमार सबके एक शर्तिया है। कौन शर्तिया? पहले गोड़वा छोड़बे? अरे यार नहीं भैया, कहा पहले पूरी करबे तब। हाँ, पूरी करबे यार, छोड़ा। और कहते भैया, हम सब भिखारी है, भीख दे दे। अरे यार, इतना हट्टा कट्टा दोनों जने यहाँ भिखारी बना है, जा कौनो काम धंधा करा, जौन आटा चार पैसा कमा। भैया, हम यहाँ रिश्ता ना मांगत है तोरे बहनी का, भीख मांगत है, समझे कि नहीं? अरे यार, चाहे जौन करत हो यार, पहले उठा तू दू जने, छोड़ा पहले। दे दे भैया, बहुत जरूरी है ये, जान ले, अगर ना पियउबे ना, ना देबे पैसा ना, हम सब जान ले, पता ना आज के रात गुजरे कि ना गुजरे। अरे यार, छोड़ा है ना, ले तू सब यार। भैया, हमका 1000 चाहिए भैया, हमका हाइड्रोसेल के इलाज करावे क्या भैया? अरे भा, तो हाँ सब साले नहीं के जौन मिलत या उहे लाई ले जौन आ। अरे ले। भैया और दे दे, कहते अबे कम बाटे भैया, ना मिल पाए। अब हमरे पास ना, अब हम जाते ही भीख मांगे। थोड़ा। भैया, 100 रुपये भाई, 100 रुपया और चाहिए। अरे पागल है का, 100 तो है, 100 हमारे, कितना भा? 200। अब पाउच कितने का आवत है? 130 का है। सही कहा था, लेकिन वे और रहते टाइम से कुछ ज्यादा हो जाता है कोटा में। अरे तो हियाँ जौन आटे मांगे मौत नहीं मिलत, जौन मिली है यहीं एंजॉय कर ले। हम तो कहत ही चला ले आवा जाए, बढ़िया पिया खावा जाए। चल। आय।